छुए केउ भी छुए हमार दूध, तो देख्यौ ना, मार मारि के हड्डी पसली यक कइ दिहन ना, तो हमहूँ मुनि राम नाई हाँ, नाहीं तउ। जब दूध दुहि दुहि रखब, कहा बेच बिकिन के चार पैसा आई, चार पैसा आई तो कौनो काम होई, तेल तरकारी के नुबकी, तब बूढ़व टूढ़व पी पी के बरवाई दियत हई। अरे मुनि राम, तू हम्मे जानेव का? तू हम्मे दूध नाई छुए देबा तो दूधवा वैसा बचा रही? अरे मुनि राम, हम खिलाड़ी खिलाड़ी होई, गंगा राम के बिटिया होई। देख्यो, देख्यो, ऐसन तोहार दूध गुम करब कि हेरत फिरबो यहार वहार, पैबो नाई। अरे माई, देखे तो लालिच लागत है, ए अम्मा, अम्मा हाँ, ले आवती, ले आवती एक बाल्टी, चला पिया जाता है ना अम्मा। करिया जाए बहिनी लोग, भैया लोग, एक तो हमार बुढ़िया रंग देखावत है ई आपन असली, एक तो ई लइटिया वाला आपन असली रंग देखावत बाटे। दिनों रात लाइट काटे रहत है। का करी बहिनी लोग, भैया लोग, आप सबके खातिर वीडियो नाई बन पावत है, एमा हमार कौनो गलती नाई बाटे। जवन गलती बाटे ही लाइट मैनवा गलती बाटे, उहे लाइट नाई देत है। बहिनी लोग, भैया लोग, आप सबके खातिर नीक नीक वीडियो नाई बना के काल डाल पाएन, वो के लिए माफी चाहित बाटे। अपने मोटकी की तरफ से, अपने ललका दखिनहा की तरफ से, सबके तरफ से आप सबके माफी चाहित है। बहिनी लोग, भैया लोग, हमरे चैनल का सब्सक्राइब करो, वीडियो को लाइक करो, और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करो। अब आप सबके खातिर तीनों टाइम वीडियो नया नया बन के आवा करी, तो वीडियो देखे में ना भुलावा करो। थम, थम, रुक, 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 हट, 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 रुक, रुक, रुक। अरे दुहि लिया देव, नास नहीं तय, दुहि लिया दियो, दुहि लिया दे। अतना अतना चारा भूसा तुहें खवाई जात है, घास भूसा लाए लाए, तोहरे ना दूध होत बाटे ना मूत होत बाटे। कहाँ हम चला जाई तुहें बेच बिकिन दी, हाँ नाही तौ। मने चार पैसा नाई निकर पावत है तोहरे दूधे से। तो हमार बुढ़िया, हमार दूनो बिटिये, हमें परेशान कइके बहाय दी, बहाय। हमार मोटकी पतोहिया एक गिलास दूध अपने जबानी पर नाई रखती, और यन्हरे ना पूछिहैं ना पछरिहैं, पी जइहैं पूरा बाल्टी। परेशान होइ गए बाटन, परेशान। कहे तो हमरे जियरा कच्चाहिन होइ गए बाटे। इह जियरा कहत बाटे, जौन 32 32 दांत निकारे रहत हई बाहरे, बूढ़व टूढ़व, हथौरे से ठोक ठोक उनके लोगन के दांत झार दी, झार। करिया अम्मा, बाबूजी का कैसे मालूम चल गया कि हमरे दांत चिदोरे बाटेन? आय, इनके पीछे आँख बाटे का? हमारे दहिजरा पुतवा के लीलवे अपरंपार बाटे, यकर लीला तो हम जान नाई पाइन एतना दिन में। पता नाई कौनी मेर का मनई बाटे, कौने खेत के मुरई हुए। राम जाना यकर लीला, यकर लीला अपरंपार बाटे। ए बहिनी बसंती हो, जाओ, जाओ, दोनों बाल्टी दूधवा उठाए लावा, आ चलो लैला भाग जावा जाए, पी लिया जाए। हाँ नाही तो इनके पीछवा आँख होई गया तो एके मतलब नाई कि हमरे डराई गए, डराए, डराबे नाई, गंगा राम के बिटिया डरइहैं नाई केहू से। का अम्मा, तू गंगा राम के बिटिया हुआ तो हमहू मुनि राम के बिटिया हुई, हमहू केहू से नाई डराबे। जाइत बाटे दूधवा उठा के लाइत बाटे। सोचेव ना, सोचेव ना दूधवा उठावे के। हे बूढ़व टूढ़व, हे हमार धिया लोग, ऐसन हसर कइ देबे ना कि गौवा जवरवा वाले पूछत चलिहैं कि का होइ गया बूढ़ा तुहें का, लेकिन तोहार जुबान नाई खुली। कट्टी नियो, कुछ नियो, दलिद्दरी नियो। जब से तू आए बाटू हमरे जीवन में, हमरे जिंदगी में तबाह कइ दिहू, तबाह। लेकिन अब जौन बचा बाटे ना, हम सकून से जिए चाहित है, सकून से। अब नाई परेशान होब तोहरे पीछे। दुई कवर पतोहिया दीहैं तबो चली, नाई दीहैं तबो चली, लेकिन तुअर झंझट हम खतम करित बाटे आजे के आज, खतम कइ दिहन। जा, खुश रहो। देख माई, देख, देख बाबूजी फिर से हमन के जानी गइन कि पीछे में खड़ी बाटे ना दूधवा छुबे। हे माई, ई का हुअत बाटे? अरे हरजइनिया, कुछ नाई होत बाटे, कुछ। जाओ, जाओ, दूधवा उठा के लावा, जाओ। हे माई, देख, हमरे बड़ा डर लागत बाटे बाबूजी से। बाबूजी कौन कौन मेर बात बोलत हईन। हे अम्मा, अगर मैं पीछे समय मारे लगिन सोटे सोटे, तो के बचाई के? तू तो भाग लेबू पतली गली से। माई, हाँ, तुहू चलबू संघरी, तो चला, अब नाई त नाई जाबे, हाँ। तारी काटा, पता नाई कौने दिन रात खातिर तोहरे लोगन के पैदा किहा बाटन। एक बाल्टी दूध नाई ला सकत बाटे अपने माई की तय। चला, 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 तोहरे लोगन के बस की बात नाई बाटे। अरे बुढ़ऊ टुढ़ऊ, अब का कर पइबो, का कर पइबो? तोहार दूध तुही के मुबारक, लेकिन नाई बुढ़ऊ टुढ़ऊ, हम ऐसन काहे बोली, ऐसन काहे बोली? हाँ, हमहू यही घर में रहित बाटे, यही घर के सदस्य हुई, तो हमार हक बनत बाटे, चाहे जवन खाई, चाहे जवन पी, केउ हमें रोक छेक नाई सकत बाटे। हाँ? अम्मा रे, बातन बतंगड़ ना बनाओ, अम्मा भाग, भाग, अम्मा भाग, नहीं जानत नाई बाटे, जब बाबूजी घूमी ना, तो हमन के मार मार थोबड़ा घुमाई दीहैं। जी, जी, हट, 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 जी, जी। अरे तो तनी भर शांति से खड़ी रहो, दुहि ली दूधवा, नहीं तो अब जतना बुढ़िया गुस्सवा बाटे ना, उतना तोहरे ऊपर निकार दियब, निकार। ए जीजी, हे जीजी, देखा, देखा बुढ़िया का लीला। बुढ़वा बेचारा दूध दुहत बाटे, जरे मरी के घास भूसा लावत बाटे। अइया, अब कच्चाहिन करिहा, अब लइ जाके हरवा ढुरइहा दूधवा। चोरा लइ जाब, चोरा लइ जाब बुढ़ऊ, चोरा लइ जाब। यक्का बूंद दूध तोहरे लगे बचे नाई दियब। तू गंगा राम के बिटिया से पंगा लइहे पंगा। अब तोहार हम देखाइब कि गंगा राम कौने खेत के मुरई रहीन। हम्मे रोक पइहैं, हम्मे रोक पइहैं मुनि राम, मुनि राम हम्मे रोक पइहैं, तो इनके दादा माई नाई रोक पइन हम्मे कबा कुछ करे से, तो यहाँ रोक पइहैं हम्मे। चटनिया, चटनिया है बुढ़िया ए, भय रे मोटकी पतोहिया, का भय? काहे चिल्लात है? काहे चिल्लाई जाई ए बाबूजी, काहे चिल्लाई जाई? अपने मेहरी ताका, घूम के ताका, अपने धिया ताका, ताका कहाँ जात बाटी दूधवा चोराए चोराए। ए गंगारामक बिटियावा, कब्बो नाई सुधरी, कब्बो। या पतोहिया, लइ अउते चैलवा, लइ अउते चैलवा, जब चैलवा चैला मरते ना, तब इनके अकिलिया अउते ठेकाने पे। एतना मेहनत लागत है दूध ऊध दुहे में, घास भूसा लावे में, ये खाली खाए कह दियो, खाए, आ दूध पिए कह दियो। ए मोटकनी, त हमार पतोह नाई होस, आफत के जरिया होस, आफत के जरिया। भतार काटक बिटिया, तू जहाँ जात बाटी तहाँ हमें पकड़ाई दियत हियो, हाँ? अबलिक संझा संझा दूध लैला हमरा भागी जातेन, लेकिन तू टपक परबू, हमरा बीच में रोढ़ा बनी जाबू बनी। हम बताइत है हम, क्या पतोह हुए और क्या दुश्मन हुए। हे बूढ़ा टूढ़ा, तहार नट्टी आज काट देब, अपने दांती से काटब तहार नट्टी, हाँ, अपने दांते से काट के तुहें आज मार डारब, देखेव चाहे। बाबूजी, हमार कौनो गलती नाई बाटे, हमें तो दूधवा नाई पिए के रहा। ई जौन माई बाटी ना, अपना फंसिहैं, हमहू फंसइहैं, अपना मरिहैं, हमहू मरवइहैं। हे बाबूजी, हमें माफ कइ द्या, माफ। हमरे चीन चीन गेदहरा बाटेन। बाबूजी, हमें कौनो सजा दिहे हो ना। बाबूजी, गेदहरी गेदहरा के हमरे संभारी, अब संभारी। इनके दोनों जने के आज उल्टा टांगियो पेड़े पे। चाहे पंखा पे लटकाई दो, लेकिन इनके लोगन के सजा मिले के चाही। तू तो अपने मन मन के होई के बाटू। दूध दुहि के रखो, उहो अकेला अकेला पी लीहैं। कौनो चीज लाके रखो, उहो अकेला अकेला खाई लीहैं। खाब बनाए के रखो, उहो खाई लीहैं अकेले अकेले। ई नाई सोचिहैं, नाई सोचिहैं कि बाबूजी बाकी बाटे, लड़का पड़का बाकी बाटिन। खाए के हाथ धोई लीहैं, या किनारे होई जइहैं। हे घुघुटाहू जुल्फाहू, बहुत तहार जबनिया बढ़ गया बाटे। अब उखाड़ लेब तहार जीभ, तहार जुल्फी। जानियो कि नाई? नाई तो हमरा राही में के किनारे होई जाओ, किनारे। किनारे हम करब, बूढ़ा टूढ़ा, तुहें किनारे हम करब। मारि के आज ऐसन पटका पटकब कि जाबू गंगाराम के गोड़ी पे गिरबू। हाँ, तबे पता चली कि मुनि राम कौने खेत के मुरई हुए।